आज हम आप सबके देखउबी भोलेनाथ के मंदिर, बहुत प्यारा, बहुत खूबसूरत, जौन है पयागीपुर में, हमरे आईटीआई कॉलेज के जस्ट पीछे है। देखा, या देखा सामने ई जौन देखात है आप सबके, पूरा आईटीआई कॉलेज है, एक दीवाल है, ओकरे बाद है ई मंदिर। और ई मंदिर के विशेषता ई है कि ई मन्नत वगैरह बहुत तगड़ा पूरा करत है, ठीक बा। हियाँ मन्नत वगैरह बहुत तगड़ा पूरा होत है। और आज है शुक्रवार, तो यही वजह से जेका जेका पूजा करे के रहन, ओसे चला आएन और चला गएन। का करे, अबे के टाइम पे दोपहर होई के बाटे। और हम बाटी, हमरे साथे बाटेन हमार दोस्त ब्रजेश, ठीक बा। और आप सबके अब उनसे हम मिलवावे चलत है। देखा, ब्रजेश हवा बाटेन, उनकरे बाइक के चाबी है यहाँ बाटे, गाड़ी वगैरह लॉक कई दीन बाटी। और बाबा जी वह बाटेन, अब उनसे चलते पूछे ये मंदिर के विशेषता के बारे में। तो पहले आप सबके दिखाई देते मंदिर में कितना साफ सफाई बाटे, जैसे हमरे आईटीआई कॉलेज से 10 गुना ज़्यादा साफ सफाई बाटे, पहले नंबर, ठीक है। हियाँ हमसे पहली बार आए रहे पेपर दे, हियाँ हम आए रहे, हमार दोस्त निखिल, नंदिता दीदी और उनकर फ्रेंड वगैरह। और यहीं हमसे ही जौन पीछे नलका है, यहीं हमसे पाँव वगैरह धुले रहे। और जौन वहीं साइड आए ना, यही साइड होत है उ सब, बोले तो का, जौन कराही वगैरह सबने चढ़ावत हैं, ठीक बा। यही साइड कराही वगैरह चढ़त है, यही साइड सबने पाँव वगैरह धुलत हैं, जे नलका पे नाई जा सकत। और ई है हमरे प्यारे से भोलेनाथ के मंदिर, देख लेत जा। और ई है नंदी महाराज, हम इनका आपन विश बोल देते हैं, ठीक बा। बाकी हम आपन विश बोल दिन बाटी और ई विश बहुत जल्दी पूरा होइ जाए, ऐसे मान्यता है हियाँ के। और अब आप सबके लिया के चलती मंदिर के अंदर। तो ब्रजेश यार, आपू आई जा। ए हन हमार ब्रजेश दोस्त, एनहिन हमें हियाँ लिया के आए बाटेन। तो प्रणाम बजरंग बली, बोले तो भोलेनाथ जी। और ई पेड़ के बारे में ऐसे कहा जाते कि हियाँ आप अगर एका बांध कलावा और सच्चे मन से मन्नत मांग ला तो आपकी इच्छा जरूर 100% पूरी होते। और देखा, यही मंदिर में साईंनाथ जी यहाँ बाटेन, प्रणाम परमेश्वर। तो साईंनाथ जी हियाँ बाटेन, आपो सब दर्शन कर ले जा। श्री कृष्ण भगवान के यह एक फोटो लाग बाटे। और ओकरे बाद यह देखा, सामने देवी मैया बाटेन और यह है दान पेटी, ठीक है। यह देखा, दान पेटी आप सबके दिखाई गयो है। और बाकी यही साइड बाटेन हमरे प्यारे से बड़के पापा, बोले तो भगवान शिव। आप वो सब देख लेत जा, असल में चोन्ही आवता ना, आप सबके अच्छा दिखात होए। और हमरे साथे बाटेन हमार ब्रजेश दोस्त, और आप सबके लिया के चलत है मंदिर के नीचे द्वार पे, प्रणाम परमेश्वर। और हे देखा, ई बहुत अच्छा जगह है, ठीक है, मन एकदम शांत हो जाते हियाँ आए के बाद। और वैसे ही पेड़ सच में बहुत ज़्यादा पुराना है। आप सब कबो हियाँ आए, मन्नत जरूर मांगब और पूरी जरूर होए। और आप सबके मिलवात ही मंदिर के पुजारी बाबा से। पुजारी बाबा, नमस्ते। नमस्ते बाबा। तो ये हैं मंदिर के पुजारी बाबा, हम इनसे से पूछे थे मंदिर के बारे में। बाबा, यही मंदिर के विशेषता कुछ बताई सकत है आप? भैया, यही इतनी विशेषता है कि लाइन जब बिछाई थी, लाइन उखाड़ के फेंक दी जाती थी, इसीलिए इनका लाइन शाह बाबा नाम पड़ा, श्री पहलवान बाबा, लाइन शाह बाबा हैं। अच्छा। हाँ। तो बाबा ई बतावे चाहत बाटेन कि हियाँ मतलब एक टाइम पे बहुत कुछ सही नाय होत रहन यहाँ पूरा गाँव वगैरह में, और तब गाँव वाले एक निर्णय लेहन और ओकरे वजह से हियाँ बनाएन एक मंदिर शिव जी के, और तब से यहाँ पूरा गाँव में सुख शांति बहुत अच्छे से बाटे और अबे तक केहू कौनो दिक्कत नाय भा बाटे। और ई है मंदिर के सबसे पुराना पार्ट, बाकी जौन इधर आप सब देखत हाथ गया ना, ई सब रिन्यूअल किहे गा बाटे, फिर से बनावा गा बाटे। और हियाँ आप सब मतलब बहुत साफ सफाई है और बहुत ज़्यादा सुकून मिलत है यही मंदिर में। और यही मंदिर के सबसे बेस्ट पार्ट आप सबके देखावत है, ठीक बा, मंदिर के सबसे बेस्ट पार्ट आप सबके देखावत है। यह है मेन मंदिर, ठीक बा। ई जौन पीछे है मेन मंदिर, जौन की बंद है, ई खुलत है सोमवार के। और यह है मंदिर के घंटा, तो मन्नत होए कुछ मांग ले जब पूरी हो जाए, ठीक है। और हम और ब्रजेश अब चलते ही भाई, आप सबसे अब मिलबे अगले ब्लॉग में। तब तक के लिए हमें सबके सब्सक्राइब करत जा, शेयर करत जा और ओकरे बाद जितना हो सके उतना सपोर्ट करत जा, ताकि ऐसे ऐसे नई नई जगह हम जाई और आप सबके दिखाई लाइव, ठीक बा। धन्यवाद।